संपादक भैया, राम राम। का हाल चाल है भैया? और सब ठीक है? कहाँ हो, ससुराल गए रहा का नहीं, कि नहीं गए रहा ससुराल? अरे, हम तुम्हारे भाई पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिश्रपुरवा से नहीं, हाँ, जगधर मिश्र, हाँ, हमारी तरफ से आप हुआँ जितने लोग रहे वाले हैं, छोट बड़े, अमीर गरीब, सबका जौन है, जो राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्रीकाल पहुँचे। और जौन है, हमारे यहाँ घरेती बगल बैठी हैं, उनकी तरफ से जौन है, आप हुआँ जितनी घरेती साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है, यथोचित मान सम्मान पहुँचे और भेंटकवार पहुँचे। और बताओ संपत भैया, का हाल चाल है? हाँ, मैं पूछा तो नहीं, कहाँ से, हाँ, ससुराल में, हाँ, ससुराल से तो नहीं बोलत हो? हाँ, ससुराल, काल बहुत जने ससुराल गए हैं भाई। हाँ, हाँ, बहुत जने ससुराल गए हैं भाई। काल तो रक्षाबंधन रहा ना भैया। अरे जौन भैया, हाँ भाई, त्योहार तो बहुत होत हैं भैया, होली और दिवाली और का का, लेकिन भैया रक्षाबंधन के त्योहार तो भैया त्योहार आए भैया, त्योहार आए भैया। वो तो कहो भगवान, अब की बार मौसम बड़ा साफ के दिन रहे भैया। हाँ, बहुत लोग डरात रहे कि अब की बार जौन है लगातार 4-5 दिन से बारिश होत रही। लोग कहत रहे कि जौन है हर साल जौन है पानी बरसत है, हाँ, रक्षाबंधन के दिन अब क्यों बरसी, लोग बहुत डरान रहे। लेकिन एक बात बताई भैया, बरसात हुए चाहे आंधी तूफान हुए, हम देखा है इतनी उम्र में कई बार देखा भैया, हाँ, मूसलाधार जौन है पानी बरसे, और हम देखा भैया, अरे सैकड़न नहीं हजारन लोग जौन है मोटरसाइकिल से, औरतें जौन है अचरे से नहीं आपन लड़का जौन है तौन हाथ ढके। अरे भैया, रक्षाबंधन त्योहार अभी हमरे जौन है सनातन धर्म के जौन है सबसे बड़ा महत्वपूर्ण त्योहार है, जौन कि आज भी त्योहारन में यहाँ राजा बन गवा है भैया। हाँ, वैसे कहा गया होली दिवाली बहुत त्योहार होत रहे, लेकिन धर्म, आस्था, भक्ति, श्रद्धा, हाँ, चाहे, हाँ, हर चीज से परिपूर्ण अगर कोई भैया त्योहार है तो रक्षाबंधन है भैया, रक्षाबंधन है भैया। हाँ, अरे आप तो भैया संपादक हो, आप सब जानते हो भैया, रक्षाबंधन की जौन है आज से शुरुआत नहीं है, आदिकाल से शुरुआत है। भगवान कृष्ण और द्रौपदी के रक्षाबंधन भा रहा है, ख्याल है कि नहीं ख्याल है? आय? जौन उनका चोट लाग रहा है तो अपने आंचल से बांध दीन रहा है, वही के लिए भगवान, हाँ, का कीन भैया, आज भाई जौन है बहन का अटूट रिश्ता है भैया, भाई बहन का अटूट रिश्ता है। वो कौन रानी रही भैया, कर्णवती, जब उनके ऊपर दुश्मन लोग जौन है अटैक कर दीन भैया, लोग बतावत रहे, पंचायती में बड़ी बातें होत रही भैया काल, हाँ, काल गए रहा, रक्षाबंधन दिन रहा, हाँ, बड़ी देर बैठे रहे, बड़ा हा हा हू भवा, लंबरदार रहे, हाँ, गुलजार चच्चा रहे, हाँ, शिव पलटन रहे, हाँ, और पुजारी रहे, हाँ, अरे बहुत लोग रहे भैया, बहुत लोग रहे, वह सब होत रहा भैया। अरे जी बतावत रहे कि जौन है वो राजा बलि, राजा बलि रहे ना, राजा बलि का जौन है, उनके जौन है वो लक्ष्मी माता सबसे पहले जौन है राखी बांधिन रहा है। काहे से भगवान का जौन है वचन के अनुसार राजा बलि के हियाँ रहे के पड़त रहा, रखवारी करे के पड़त रहा। जहाँ वी वचन ले लेन रहा कि जौने दरवाजा से हम निकली, जब निकली तो तुम्हारा दर्शन हमका हुए, तो वे हुआँ रहे भैया पताल लोक में हियाँ, और लक्ष्मी जी हियाँ अकेले रही। तो बतावत है कि हाँ, लक्ष्मी जी जौन है राखी बांध के बाली से, और उनका जौन है राखी के बदले जौन है आपन पति मांगिन रहा है भैया, उनका राजा बलि दे दीन रहा है भैया। हाँ, कर्णवती है भैया, बतावत है ना, कर्णवती के ऊपर जब मुसीबत पड़ी तो उस समय वो हुमायूं रहे भैया। हाँ, मुगल शासन रहा भैया, हुमायूं रहे। हुमायूं के पास जौन है महारानी जौन है कर्णवती, ये जौन है राखी जौन भिजवाइन भैया, राखी भिजवाइन। जब उनके यहाँ राखी लेके दूत पहुँचा, बताइस कि रानी जौन है रक्षा के लिए जौन है राखी बांध जौन है भिजवाइन है, तो हुआँ के लोग बतावत हैं सब लोग कि जौन दरबारी लोग रहे, बड़ा ऊ कहला हिंदू मुसलमान आए, यू आए, ऊ आए, लेकिन बतावत भैया हुमायूं जौन रहा, उस कहे, "चुप, सब लोग चुप, आज ना हिंदू है ना मुसलमान है, आज एक बहन ने जो है भाई को मुसीबत में पुकारा है, हमारी फौज को तैयार करो और हम उसका साथ देंगे।" भैया लोग बतावत हैं भैया, हाँ, बड़ा लंबा इतिहास है रक्षाबंधन के भैया, रक्षाबंधन के इतिहास बहुत है भैया। हाँ, बहिन चाहे 80 साल के हुए, चाहे वो हुए 90 साल की, चाहे हुए 40 साल की, चाहे 50 साल की, भाई भाई हुए तो भैया, चाहे वो, हाँ, चाहे वो 1 साल का हुआ, चाहे 2 साल का हुआ, चाहे 3 साल का हुआ, राखी सब बांधत है भैया। हाँ, सगे के बांधे, लाए लगाए के बांधे, गाँव राव के बांधे। हाँ भैया, राखी के त्योहार, राखी के त्योहार है भैया, काल राखी के त्योहार रहा, लेकिन राखी के त्योहार कब्बो कब्बो गड़बड़ा जात भैया। हाँ, लोग मेहरुआ लेके ससुराल ससुराल जात है, अगर कहाँ रास्ता मा, हाँ, लगा लिहिन कहाँ सीसी टैरिफ, हाँ, तो बड़ा मुश्किल हो जात है। काल जौन है हमरे हियाँ तहसीलवा के सामने भैया, अरे दू जने भैया, अरे भिड़ के आपस भैया, हाँ, भिड़ के भैया, एक जने वैसे ही भाग के गिरे मोटरसाइकिल से, एक जने मेहरुआ से ऐसे गिर के सब खूना खच्चर होइ गवा। हाँ, कहो भगवान जान बचा लिहिन भैया। हाँ, लेकिन भैया का कहा जा सकत है भैया, का कहा जा सकत है? होली दिवाली जौन त्योहार होत है, ओहमा लोग जौन है, चाहे कि खुशी खुशी से भगवान का याद करें, अपने घर मा, परिवार मा जौन है त्योहार मनावें, लेकिन लोग लगा जात है टैरिफ, टैरिफ लगा जात है, टैरिफ लगाए के बाद तो अपने आप का भूल जात है, अपने बाप का भूल जात है, अपनी औकात का भूल जात है भैया। बताए था भिड़ गए, भिड़ गए रहा सब लोग दौरे उरे, जान बच गए भैया। इस साल भैया समय बड़ा खराब है, बड़ा समय खराब है। और मोटरसाइकिल फोटरसाइकिल पर भैया ऐसा सब लौंडे चलत हैं भैया। अरे का बताई, कुछ कहे वाला नहीं है। अपने को बचाऊ, अपने को बचाऊ, तब्बे बच पइहो। हाँ, बड़ा मुश्किल है भैया। अब देखो, कुछ चीजें ऐसी हैं भैया कि जो दाव का या गोनम सुनो, नहीं सुनो, इस साल कुदरतों को भैया बड़ा वो चल रहा है। इस साल बड़ी वैसी वैसी घटना हो रही है भैया, बड़ी घटना हो रही है। वो गोंडा मा यही, हाँ, सावन जो बीता है, यही सावन महिया लोग जात रहे हैं भैया। हाँ, बताओ तो वो बोलेरो आए पलट गए रहा है, हाँ, बोलेरो पलट गए, हुआँ बताओ बहुत मनई मर गया भैया। हाँ, हुआँ बताओ बहुत मनई मर गया भैया। सब पंचायती में बात होत रही भैया। अरे अब आज बताओ न, परसों नरसों आए हमरे हियाँ बाराबंकी में हरख के पास भैया। अरे यू दैव कोपत कहा जाई भैया कि नीक नीक रोड बेच के बस आवत रही, लोग ऊपर बैठे रहे, कोऊ राखी बांधे जात रहा, कोऊ अपनी ड्यूटी पर जात रहा, कोऊ कहाँ जात रहा, कोऊ कहाँ जात रहा। अरे एकदम से जैसे बसवा नकचान एक ठैया रोड के किनारे बड़ा पुरान कोनो गुड़क बिलवा लाग रहा भैया, आए के फाट पड़ा। अरे बाप रे बाप, देखते देखत मा सब, हाँ, रंगत बदल गए भैया, रंगत बदल गए भैया, हाँ, रंगत बदल गए भैया। लोग बतावत हैं, पाँच छह लोग मरे हैं लोग भैया, हाँ, वो लोग बतावत हैं भैया, और काफी लोग, हाँ, उमा चोटो खाए हैं भैया। लेकिन भैया बताओ, ये भैया कुदरत का है भैया। ये पंचायती में लोग बतावत रहे, हुआँ उत्तरकाशी मा, कहाँ है उत्तराखंड भैया, वो कौन गाँव है भैया, लोग बतावत हैं, धराली गाँव है, कौन गाँव है? वो जौन है, एक ठिया नाला है, ओके किनारे बसा है भैया। हाँ, बतावत है, उहिमा भैया बादल फाटा है भैया, हुआँ पहाड़ी महिया कबो कबो बादल फाट जात है। अरे बादल फाट पड़ा है, पहाड़ी जौन है, पहाड़ जौन है, पूरा वही पानी के साथे आए के बतावत है 20 फुट, हाँ, 20 फुट जौन है ऊंचा कीचड़ आए गवा भैया, वही में सब घर दब गए भैया, वही मनई, हाँ भैया लोग अब हुआँ पूरा हिंदुस्तान जुटा है, जितनी सुरक्षा एजेंसी हैं, जितने सहायता वाले करे वाले हैं, सब हुआँ जुटे हैं। जैसे एक बार भैया लोग बतावत हुआँ कच्छ भुज महिया भर है ना, वैसे भैया देखते देखत महिया पूरा पूरा गाँव तबाह होइ गवा भैया, पूरा का पूरा गाँव तबाह होइ गवा। देखते देखत में कहो कि जल्दी भगे रास्ता, हाँ, सबका नहीं मिल पाई भैया। हाँ, यू का कहा जाए भैया, कुदरत का है भैया। हैं? यू जौन है कुदरत के खेल आ भैया, कुदरत खेल हो रहे हैं। और जौन है आदमी जौन है, और बताओ का हाल चाल है? तो राखी बंधवा लेके गए रहे कि आए रहे तुम्हें सार? हैं? हमरे हियाँ सार हइये नहीं यार, जानते हो भैया। हाँ, हमरे हियाँ सगे सार नहीं है। हाँ, लेकिन जौन है वो मानत है, सगन इतना मानत है भैया, सगन इतना मानत है। हाँ, हाँ, राखी बांधे। हाँ, लेकिन अपने यहाँ बूढ़ा के निराश नहीं हुए देते। रक्षाबंधन के दिन खास तौर से उनसे हम हंसी मजाक कीन कही थे। एक बात उनसे हम कहा, तुम उदास ना हो, ना हुए तो तुम राखी हमरे बांध दियो। कुछ देर के लिए तुम्हार भाई बन जावत। अरे पति तुम्हार रक्षा करते, भाई तुम्हार रक्षा करते, तुम अंतर का है? अरे गुस्साए गई भैया, गुस्साए गई, खाना नहीं खाएन, झगड़ा कीन, कहेन तुम का कह रहे हो, आप जबान गंदी कर रहे हो, का, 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 का। अरे भैया छोड़ो। हाँ, और बताओ का हाल चाल है, सब ठीक है? ससुरारी बहुत मनई गवा है, ससुरारी बहुत मनई गवा है। और जौन है, एक बात भय है भैया, हाँ, एक बात तो होइन गए है, 1 बजे तक का जौन है, 9 तारीख का जौन है, वह रही है रक्षाबंधन। उसके बाद भैया फिर मतलब पैवा लाग गए रहा है, यहाँ भद्रा काल होइ गवा रहा है भैया। वही मा जौन लोग अनजाने अनजाने में हियाँ जौन लोग बांध दीन है, हाँ, बांध दीन है, उनका खैर भगवान भोलेनाथ सबका माफ करें। जाने अनजाने में आए, भाई बहन के प्यार आए, इमा से कुछ जौन है। हाँ, लोग मानी नहीं, हमार देर रात तक का मनई रोड भैया, भैया जगह नहीं मिली है। या तो मिठाई की दुकान पर भीड़ दिखाई पड़ी है, या तो चाट और खटाई की दुकान पर भीड़ दिखाई पड़ी है भैया। हाँ, आज ये, हाँ, सब मेहरुए मर्दे जौन है चाट पर जुटे हैं, पहले मिठाई लेके गए हैं, खाइन वाइन है, उसके बाद जौन है, हाँ, मिठाई लेके खाए पी के सब लोग गए हैं। बड़ी भीड़ रही भैया, बहुत भीड़ रही। राखी खरीदे वाला भीड़ रही भैया। हाँ, हर तरह के मनई जौन है भैया, इमा, हाँ, हर तरह के आदमी शामिल रहा। और बताओ का हाल चाल है, देश दुनिया के का हाल चाल है, खेती पाती का हाल चाल है? खेती पाती तो हमरे यहाँ ठीक है। अब इधर पनिवा बरसे लाग ना भैया, वही बिचनवा में तो जान पड़ रहा सूखा पड़ जाई भैया। सब दीमक दौड़ गया है भैया, बड़ा नुकसान हो गया है भैया। लेकिन ऐसे तो पानी बड़ा भैया झमक के बरसा है, और जौन है धानन का जियाइल ही से, इस साइड लमसम जितने धान हैं भैया, सब बियास पहिया हैं, सब बियास पहिया हैं, लेकिन भैया खाद नहीं मिल रही है। संपादक भैया कहूँ जुगाड़ तोहरे हियाँ हुए तो दुइ बोरी खाद या चार बोरी खाद हम देवा दो जवान, हमार सब धान खराब होन जा रहे हैं। हाँ, खाद भाई नहीं मिल पा रही है। हाँ, खाद नहीं मिल पा रही, ना 300 रुपया दिए मिल पा रही है, ना 400 रुपया दिए मिल पा रही है। और जेका मिलत होई, वोका मिलत होई, हमका कुछ नहीं मिल पा रही है भैया। हाँ, कहूँ जुगाड़ हुए भाई देवा दियो, नहीं खेत सब बंटाधार हो जइहें। गाँव गाँव में हर आदमी परेशान है भैया, जहाँ जात तहाँ जो मालूम हुआ कि यूरिया खाद है नहीं है। ये तो पहली बार योगी बाबा के राज में हो रहा है भैया कि किसान का यूरिया नहीं मिल रही है धान में डारे के लिए भैया। हाँ, मिलता है भैया तो भैया वे ऊंचे दाम पे मिल रही है। हाँ, लेकिन ये पहली बार हो रहा है भैया। हाँ, अगर कहूँ जुगाड़ होई भाई तो हमका जौन चार बोरी यूरिया भिजवा दियो, इस साल यूरिया की बड़ी संकट है। हाँ, और दूसरा टॉप ड्रेसिंग करे के भैया। अब निरवा लगवावा रहे, निरवा लगवा गए। अब तो भैया मजबूर बड़ा मुश्किल है ना, निरवा सिरवा जौन है, हाँ, 120 रुपया आए रहे और समोसा और चाय अलग से, का कहा तू का भैया, दुनिया भर के नखरा, हाँ, दुनिया भर के नखरा। और जौन है निरवावा रहे, हम कहा रहे जौन है दूसरी बार फिर खाद डाल दिया बे, यही बियासे मा बियास पकड़ लेई। लेकिन का बताई, जहाँ जाओ तो कहा चाचा आए तो दिया भाई, साथ है नहीं। हाँ, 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 तो का करी भैया? हाँ, बुढ़ापे में कुछ कहो बोले वो अलग नहीं है भैया। हाँ, समय खराब है, हाँ, समय खराब है, किससे कहिए आप? हाँ, आपन का है वो का जौन है, रोवे और मतलब आपन दीदा खोवे वाला हाल है भैया। अरे क्या ये रोवे आपन दीदा खोवे वाला हाल है, लेकिन का कहे हमका तुमका भैया, हाँ, कुछ सही के नहीं बोले वाला है, खाद पात मिले चाहे न मिले भैया। हाँ, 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 इस साथ हम, हाँ, हमका तुमका का मतलब है, हाँ? देश दुनिया है, देश दुनिया में का हो रहा है, ट्रम्प हुआँ बतावत है, अमेरिका वाले ट्रम्प बतावत हैं, घोड़ा मुँह ले बता लाग, हाँ, और इनके मोदी बड़े व्यवहारी बनत रहे ना, मोदी बड़े व्यवहारी बनत रहे, ये साथ भैया, हाँ, घोड़ेबाजी किहे हैं भाई, हाँ, हाँ, घोड़ेबाजी किहे हैं, सब पंचायतियों में लोग कहत रहे, रूस का लोग तारीफ करत रहे, कहत रहे, रूस वाला जौन है, हाँ, अब वो कहत है रूस से तुम इनसे जौन तेल खरीदो, हाँ, तो मालूम हुआ, हाँ, हाँ, बहुत बड़े चौधरी हो गए भैया। हाँ, लेकिन का करे हमका तुमका भैया, का करे हमका तुमका, हाँ? अब मैं काल ही लोग पंचायती में गए रहे, लोग कहत रहे बिहार में इलेक्शन शुरू हो गवा, हम कहा काहे? कहे इलेक्शन शुरू है हुआँ प्रचार, हाँ, इलेक्शन शुरू हुआ है बिल्कुल हुआँ भैया, हर पार्टी वाला जौन है बिल्कुल, हाँ, हाथ पाँव मार रहा है, बतावत रहा कि वो जौन है, हाँ, भाजपा वाले हुआँ भैया, कहाँ बिहार में जहाँ सीता जी पैदा भई रहे, सीतामढ़ी जिला है ना, सीतामढ़ी महिया एक है, बतावत रहे लोग पंचायती में, का नाम बतावत रहे हो, अरे पुनरवा धाम, पुनरवा धाम है, पुनरवा धाम ऐसा स्थान है जहाँ पर धरती से सीता जी प्रकट भई रहा है भैया। हाँ, अब बताओ, हुआँ मंदिर बने जा रहा है और कई जौन शिलान्यास वगैरह मोदी हुई, अमित शाह भैया वगैरह गे रहे हैं, सब लोग कह आए हैं। हाँ, अब हाँ, राम मंदिर के बाद अब सीता के मंदिर बनी भैया, अब सीता के मंदिर बने जा रहा है। हाँ, बिहार में यहाँ बिल्कुल और बताओ का हाल चाल, हमका तुमका का करे के है? सैगर राजनीति में, हाँ, चाहे राहुल गांधी जौन कहे, चाहे वो इलेक्शन कमीशन का बेईमान कहे, चाहे चोर कहे, चाहे अमित शाह उनका कोई, हाँ, कहे, हमसे तुमसे का मतलब है? या राजनीति या राजनीति, ई देश महिया भैया, देखो का करे। हाँ, न कोहू के देश के चिंता है, न कोहू के, हाँ, काहे चिंता है? चिंता है तो आपन चिंता है, अपनी गद्दी की चिंता है। देश रहे चाहे जाए भाड़ महिया, इका चिंता बहुत जिका है, वो परेशान है भैया, का की जाए, हाँ? या राजनीति है भैया, राजनीति बड़ी गड़बड़ है भैया, लेकिन जहाँ पर देश के बात है, हुआँ पर कोई राजनीति, हाँ, ना होए कि कब्बो भब्बो नहीं भय भैया, कब्बो भब्बो नहीं भय, राजनीति होए ना चाहिए भैया। हाँ, जहाँ पर हाँ, जहाँ पर मतलब अपने राष्ट्र के मामला हुए भैया, हुआँ हम पूरा राष्ट्र एक, हाँ, लेकिन यहू तो लोग मीन मेख निकाले लागत हैं। हाँ, ये बतावा ना, राजनीति आज ना कुछ बोले वाला नहीं है, बोले वाला कुछ नहीं है भैया, बोले वाला नहीं है। और बताओ का हाल चाल है, हैं? राहुल गांधी बतावा हुआँ वोटर लिस्ट में यहाँ नाम से फर्जी डाल दीन गए हैं, का डाल दीन गए, वो इलेक्शन कमिश्नर कहा था कि तुम हलफनामा करो, का करो, का करो, वो एक पंचायतिया में सब लोग कहत रहे, वही हम कहत रहे, शायद धुंध मची है, कि शायद धुंध मची है, और जौन है हर आदमी अपनी अपनी राजनीति में लाग है। अखिलेश भैया बताओ है, कोनो एक यहाँ अपन न्यूज चैनल शुरू कर दीन है भैया, बताओ, काल पंचायती में गए रहे, हम लोग बतावत रहे कि एक हफ्ता हुआ आवत रहा कि अब अखिलेश भैया अपन एक यूट्यूब जौन है चैनल शुरू कर दीन बतावत हैं, हाँ, बताओ, शुरू कर दीन है। और जौन है, एक कौनो है का पीडीए अभियान चला दीन है, आ से अखिलेश, का है इसका, का है इसका, दुनिया भर के परपंच वही होत रहा भैया। हाँ, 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 सपा वाले आपन बात कहत रहे, कांग्रेस वाले आपन बात कहत रहे, आप वाले आपन बात कहत रहे। अरे देखो, बाबा स्कूल बंद करवा दीन है, लड़कन का भविष्य खराब कर दीन है, का कर दीन, तो ये दुनिया भर के पंचायत, जनते हो गाँव गाँव की पंचायत में का होत है, एक से एक जौन है, हाँ, आपन आपन बुद्धि लगावत है भैया। हाँ, सारे परपंच होत है। अरे कलुआ के पतोहवा रही, वह भाग गए ना। हाँ, कलुआ के पतोहवा भाग गए, और जौन घर में रखे रहे, वह लेके भाग गए भैया। हाँ, हाँ, वह लेके भाग गए। काल आए हैं, रोवत रहे, हम कहा, रोए गए, काम में चली जाओ, थाने रिपोर्ट दो दे, जमाना बड़ा खराब आ गवा है। अब पहले वाली जिनकी पतवाहें नहीं रह गई हैं, हाँ, अब नए जमाने वाली पतवाहें आ गई हैं। हाँ, हाँ, हम कहा जौन है, सामने मर्द से बात करते हैं, पीठ पीछे टेलीफोन से बात करते हैं। टेलीफोन से बात किससे करते हैं? राम जाने किससे करते हैं। अगर मर्द बोले तो मुकदमा कायम हो जाए। जमाना बड़ा खराब है गवा है। या बताओ लोग, नारी सती आए तो नारी सती में भैया हो, जैसे हुए वैसे एडजस्ट करो। आज समय बदल रहा है, सदी बदल रही है। और बताओ का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है। अब की बहुत दिन से आप सबसे मुलाकात नहीं भय, का बताई भाई, ये जौन है, ये गृहस्थ जीवन में यहाँ बड़ा जंजाल है भैया, बड़ा जंजाल है, बड़ा माया मोह है भैया, बड़ा विषय विकार है भैया। हाँ, इमा जौन है, सारा जीवन जौन है, वही में सब उलझा रहत है भैया, उलझा रहत है वही में न। हाँ, लेकिन अब का कीन जाए, भगवान जत्ते में राखत है, उत्ते में रहे के पड़त है संपादक भैया। और बताओ, सब ठीक होबे करी। हमका जान पड़त कि अब की आज हम बहुत दिन के बाद बात की ना, कोई बात नहीं है। अब ये बात करे बहुत ही बाकी है, बहुत ही बाकी है भाई, महीने की बात है, सब पेट में रखी है, सब कब्ज बना है। हाँ भैया, कुछ तो आज उगल दीना है, कुछ अभी बाकी है, लेकिन अब टाइमों को ध्यान दिए के है। हाँ, वीडियो के जौन है टाइम ना बढ़े पावे। आप जानते हो कि हमरे जौन है पार्टी में यहाँ जौन है जितने नाम हुआ, वहाँ उन सब हुआ, काल्पनिक हुआ था भैया, घटना सही हुआ था भैया। हाँ, और जौन है हमें यहाँ जौन जितने लोग हमें चैनल के सब्सक्राइब कर लिए हो, आप सबके हम बहुत बहुत जो है धन्यवाद दे रहे हैं। और जौन लोग अभी सब्सक्राइब नहीं किए हो, अगर इनका पटेवा देख लियो, पूरी पार्टी हमारे एक बार देख लियो, अगर अच्छी लागे तो जौन है सब्सक्राइब कर लियो, तुमहू हमारे परिवार में शामिल हो जाओ। हाँ, और यही के साथे हम आपसे और संपादक भैया आपसे, सबसे, अपने सुने वाले से, सबसे जौन है विदा ले रही हैं। और भगवान भोलेनाथ चाहिए, अगर वो चाहिए तब पे होई, हाँ, हमरे चाहे तो कुछ होई ना, हाँ, भोलेनाथ चाहिए तो अगले एतवार फिर मुलाकात होई। तब तक के लिए आप सबका जौन है जगधर मिश्र की तरफ से, गृहस्थी की तरफ से राम राम, जय जय राम, जय हिंद, जय भोलेनाथ, जय।